का चाचा? ए भाई, ए भाई, अरे कहा था जाता डॉक्टर दवाई लेता तो हमार देखता गटाई बैठ गया, हम बोल ना पावत है। हाँ, बात सही कहता है, रुका फोन लगाई। हाँ, लगा, लगा भैया, जल्दी पूछ। देखते बोले ना पावत है। हेलो। हाँ, डॉक्टर साहेब। हाँ, हाँ, बोला। हमरे चाचा गटाई बैठ गए बा। अरे राजू, गोरू बछरू वहन गरमाहट जहाँ पावे बैठ गई, मारा चल कोई छिनार उठ भाग जाए। अरे वो मतलब ना दर्द होत बा। शरीर में जहाँ दर्द हो चाही, वही दबा दे, दबावत रहा, कुछ देर आराम हो जाए। अरे सुनबा पहले। अरे बाद में फोन किया भाई, हम कुकुर का ऑपरेशन करत बाटी। अरे सुना पहले। अच्छा, बाद फोन करते। ए यार। क्या हमार गटाइया दबावत है? डॉक्टर कहेन है। अरे डॉक्टर कहन गटाई दबावे के? हाँ, कहेन जहाँ दर्द हो कर दबाए दे ओकरा। अरे वो पागल सा रहा है भाई बकलेल। अब तहू है, उ तो झोला छाप डॉक्टर रहा है। यही झोला छाप डॉक्टर के नाते कितने जने की जिंदगी चली जात है। समझा? गटाई दबावत है। अरे जवन दबावे वाली चीज, हाथ गोड़ दबाई जात है, मूड़ दबाई जात है, गटाई दबाई जात है। पागल कतई, भाग यहाँ से, हट, भाग यहाँ से, भाग यहाँ से। गटाई दबावे आई है, झोला छाप डॉक्टर ले जाई, पता पानी का, का जानी कहाँ से, मार जिंदगी ले जात है, ऐसा डॉक्टर हो गया है।